ओ दिल वाले के दिल का करार लूट के, हम आए हैं यूपी बिहार लूट के। अरे का बे प्रिया, काहे ई अंड संड गाना गावत है? अरे यार, 15 अगस्त आवे वाला बा। अरे अपने वतन के लिए कम से कम कोनो ढंग के तो गाना याद कइ ले। अरे भैया गदढ़िया, गाना याद करे के जरूरत थोड़ी ना बा। गाना सब हम याद करके अपने खोपड़ी में भर चुका है। पहले 15 अगस्त आवे तो दे। अरे मेरे सास की, ऐसा बोल रहा है, ऐसा लगता है कि 15 अगस्त 20-25 दिन है। अरे भैया, दुइये चार रोज बा 15 अगस्त आवे में। ए वतन, वतन, वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ, रहूँ मेरे साथ रहे तू। अरे भैया गधड़िया, ई बार तो प्रिया इतना खतरनाक नाक गाना गावत बा, हमके तो लगत बा पूरा का पूरा गिफ्ट ई बार प्रिया ही लेके जाए स्कूल में से। अरे तू गधड़िया देख गैंगस्टर के हल्के में ले लिए है का? अरे भाई, 3 दिन बा 15 अगस्त आवे में, तब तक हम इतना खतरनाक नाक शायरी और गाना तैयार कर लेब ना, इनकर हवा न लगे है, जान ले है तू। हमके तो ना लगत बा भैया गधड़िया, ई बार तू कोनो गिफ्ट पाई पउबा 15 अगस्त पे। अरे यार कबूतरा, ते अगली बार की नइया मत सोच यार कि हम गिफ्ट न पाई पाउब। अगली बार तो हम थोड़ा प्यार मोहब्बत में फंस गए रहे, यही के मारी गाना के तैयारी ना कर पाए। ई बार कोनो प्यार मोहब्बत के चक्कर नाई बा। ई देख ले, पूरे कॉलेज में अपने हम ही इनाम लेके जाब ई बार। अरे ओ भैया गधड़िया, ई बार कैसे समझ ले कि इनाम हम लेके चला जाब? ई बार देख ले, इनाम तो हम ही पाउब स्कूल में। आईने में जा, पहले अपन शकल देख के आवा, तब आया इनाम ले। बड़ा इनाम ले वाला भाई है। शकल न सूरत, चला है इनाम ले। हाँ, पहले जाके तू देख के आवा अपन शकल, तोसे बढ़िया बाटी हमार शकल, हम देख के आए हैं, समझा? ई बार इनाम तो हम ही लेब पूरे कॉलेज में, देख ले जाए तू। अरे भैया, तू दोनों लोग काहे को झगड़ रहा है भाई? अरे, ई तो 15 अगस्त के दिन पता चल जाए के इनाम पाए। अभीने से झगड़ा करे कोनो फायदा ना बा तोहार लोग के। एक काम करा भैया गधड़िया, अगर तोहे इनाम लेके होई ना, तो जाके अपन तैयारी करा। यहाँ बैठ के टाइम पास करबा, तो 15 अगस्त पहुँच जाए, तोहार तैयारी न रहे ना, तो इनाम न पाए पउबा। यही मारे कहते जा अपन तैयारी करा। अरे यार कबूतरा यार, ई बार हमके इनाम लेके बा, चाहे जैसे, ये जान लेते हैं। अब जात बाटी हम, अब देख ले है, अब 15 अगस्त के दिन वो स्कूल में मिलब तोहसे सबे से हम, ओसे पहले हम घरे से बाहर ना देखाब, ये जान ले। अरे जा, बड़ा है इनाम ले वाला, ये तो 15 अगस्त के दिन पता चले कि इनाम पाए कि ना पाए।